अच्छा छोटका, सही बताओ, सही सही बताओ, हम आज कस लागित है, जमित है? अरे ससुरार जाइत है भाई, तो वही काम बताओ कुछ, कस लागित है? अरे कस लागत हो, जस रोज लागत हो वैसे लागत हो, कौन में लागत हो? हैं, बूढ़ गाँड़ अंग्रेजी बाजा, बुढ़ाई गयो, ध्यान जवानी छावा है तोरे। अरे बूढ़ हो, बूढ़े लगबो, ठीक है? तू तो भाई हमार मजा लइ लिहु है, मने हम बुढ़ाई गएन अभिन से, अभी हम गबरू जवान लागित है, अब बुढ़ाई गएन हम। जब तू ही ए मेर कहबो तब फिर बेकार है। नाहीं तो तू बूढ़ नहीं जवान हो, चलो जा चलत हो, ठीक है? अच्छा छोटका, ऐसा ने सुनो, चलत तो हिउ नइहरे, हम चलो तुम्हें छोड़ के आज लौट अइबे। 2 दिन बाद अपने भैया के बतायो कि जाए तुम्हें छोड़ आवे, चूँकि शायद गेहूँ कटिया जो है तैयार है। अब 2 दिन बाद अइबो तो गेहूँ कटी, और अक्सरुआ आदमी हमन जनते हो तू, तो ई नाई भाई कि हुआँ जाए के बाद में कही कि 2 दिन बाद अइबे, 4 दिन बाद अइबे, 10 दिन बाद अइबे, ई कुल ड्रामा ना होए चाही भाई। अरे तू ही जिम्मेदार हो घरा के, हम्मे नाई देखात है आपन आगा पीछा। चलो 2 दिन रहबे, 2 दिन बाद हम तीसरे दिन तोरे घरे पहुँच जाब, परेशान ना हो। हे छोटकी हे, अरे हम बइका चलौते हन, तो कुछ एक दू ठो गाना सुना देतिस। पहले बहुत नीक गावत थे, जब आए रहिस ते सदिया होइके आवा रहा, हमरे घर आयो रहा, कितना बढ़िया बढ़िया गावत रहे हो। तो एक आठ ठो सुनाए देव आज। अब ससुराल चला जाते, तुहीं नैहरे जाती हो, हम ससुराल जाइत है, तो खुशी की बात है, तो सुनाए दो एक ठो। भागो दादा, ये रस्तो हम गाना तो सुनइबे। अरे भाई ना तो बंद कोठरी में रहेन हम लोग, हम रहेन, तू रहो, कोई नहीं रहा, तू कहो तो सुनाई दिहन ना। अब यहाँ रोडी पे चलत तमाम आदमी आवत जात तो गाना सुनाई। अब हियाँ कहूँ गाना गावे लागन तो सब कहे यह कि पगलान ही, रहाई दे में ना करो। बा, दुनिया कुछ भी कहा है। अरे दुनिया से का मतलब है भाई, एक ठो सुनाई दियो, अब ज्यादा जो है भाव ना खाओ। चलो ठीक है, दुई कली सुनाई दीत है, तुहूँ कच्चा कह दियो हम्मे। झुमका गिरा रे, है झुमका गिरा रे, ये बरेली के बाजार में झुमका गिरा रे, बरेली के बाजार में झुमका गिरा रे। सैया आए नैन झुकाए घर में चोरी चोरी, सैया आए नैन झुकाए घर में चोरी चोरी, बोले झुमका आ मैं पहना दूं और बाकी छोरी। अरे वाह, का बात है छोटका, बहुत नीक गायो। चलो ठीक है, अब कस के पकड़ के बैठ जाओ। अब हम चार्ज होई गए, अब चली थे खींचत 120 के स्पीड में, तोरे नैहरे पहुँचाए बस तुम्हें आधे घंटा में। अरे भैया बाबू लोग, हमार वीडियो तुम्हें पसंद आवे तो लाइक कर दियो, चैनल पर पहली बार हो तो सब्सक्राइब कर दियो और वीडियो शेयर कर दियो। धन्यवाद भैया बाबू लोग।